बनाइ के धइ दिहन खाना वाना और निकारि के खाइ लिहन। अब आपन आइ आइ सब जने निकरिहैं और खइहैं। चलित है, सुबेरवे उठे हन, जाइत है, घाम भय है और तनिक पर चलित है सूतब। हाँ, दिन भर करत रहो, दिन भर करत रहो, सूते बैठे क बदा नाई होत यह घर मा। अरे छोट पतोह का होइ गा हन, जू का जहमत होइ गा है। चलित है आज ही दुअरवे पे, दुअरवे पे खटिया बिछाई और यहीं सूतब। जवन जकरे करे क होई तवन ते हमार आज कइ लेई। ओ देखो, ये छोट होई के मोहारे सूतत ही तो का हम माझिल होई के नाई सूत सकित है? हमहू चलित है सूतब। ये बनाए के खाना धइ दी, केहू से पूछी नाई कि चलो खाइ लियो, अपना निकाल के खाइ ली। हमहू केहू से कम नाई हन, हमहू निकाल के खाइ ली हैं। और हमें का पता रहे ये सूती ही, चलित है हमहू सूतब। ये नाई करी है एक्को काम तो हम काहे करी? ये छोट होई के नाई करत ही तो हम माझिल होई के काहे करी, काहे करी? केहू नौकर होई, केहू गुलाम होई? हाँ, जितना हिस्सा इनके है उतना हिस्सा हमरा है। जवन जवन जेकरे करे क होई तवन कइ ली, चलित है हम सूतब। बताई देइत है, हो देखो दादा, हो देखो, हमरे सीधापन का सब जानत है कि बड़ी बउरही ही, सब जानत है कि ये नाई बोलत ही, इनके मुँह में जिभिये नाई है। चलित है, चलित है, जेकरे आज केकरे इतना औकात होइ गया, तेकर हम राखी लगाए जीभ खींच लेब जे हमें बोल दे ऊंची आवाज में। चलित है सूतब अब। आहाहाहा, केतना मजा आवत है। तब्बे तो छोटकी आइके सूती ही घमवा में। बताओ ले हाल, सुबेरवे उठेन है, घारी, गोबर, हौदी, नादा, खेत बारी, मने बतना कोहा भर पियाज बैठाए के आए हन। अब आए ना अपने निकाल के खाना खाए हन। आज हम खाना केहू नाई दे सकी, चाहे बड़की जिज्जी हुए और चाहे बूढ़ा हुए, चाहे बुढ़ऊ हुए, चाहे बड़कनू हुए, जाए आपन आपन निकाल के खाए। अरे छोटकी पतोहे मूड़े चढ़ाए हैं, हमहू नाई जाब दिए। जाए, जाए, जाए खाए चाहे ना खाए, अब तो खाए लियन, हमार तो पेट भरा है। ए छोटकी, छोटकी रे, मझली, ए मझली, कहाँ चली गई दोनों मिली, नाई देखात ही घरा मा। अरे बाप रे, अब तो सर से पानी ऊपर चढ़ी गए, अब तो सर से पानी ऊपर चढ़ी गए। हाय रे बाप, ई हाल देखो हमरे घर का, आँ? हमरे घर का ई हाल बाटे, आँ? हमार बड़की पतोह हमरे संघरी संघरी काम करवावती है, खेते खेते खरियाने खरियाने एकदम गुरबिनिया करे ही। और यन्हे देखो, यन्हे दोनों महारानी के देखो, घर नाई है इनके दोनों जनी के, घर में नाई सूत बैठ पावत ही। हो देखो, हो देखो दादा, मोहारे पाइप सूती ही। हो देखो, मरिहैं नकिया कटाई दिही दादा दोनों, मरी नकिया कटाई दिही। एक के चलते दोनों बर्बाद होइ गई। हाय रे बाप, कबो सपना में नाई सोचे रहन। हाय रे बाप, मारी एन्ने हम्मे तो बर्बाद कई दिही कि तो गाँव भरे में नाम चलत रहा, नाम चलत रहा दादा। हो देखो बदनाम कई दिही। अरे बाप। ई देखो सासू अम्मा, दोनों महारानी लोग के। घोड़चरन के बिटिया, मारी हमार नाक कटाई दिहिउ, आय, मारे सूतत हिउ, लियो। सासू अम्मा, अब नाई सूता। अरे सासू अम्मा, छोड़ दे, नाई सूता सासू अम्मा, माफ कइ दियो सासू अम्मा।